ए भैया। हाँ भैया। भैया की मदद चाहत रहन। का हो राम खिलौन, का हाल है, ई बतावा। अरे मदद चाहत रहन भैया, हाल जिन पूछा। बतावा यार। हमका 10,000 रुपये चाहत रहन। का फर्रा अस मुँह ना बावत हा फिर? भैया तोका देख के हँसी आवत है। हम बानर लागत है का बे? नाहीं, हँसी कम नाहीं। का करबे पैसवा? हमार लड़का बीमार है भैया, 10,000 रुपये दे दे, ता भला होइ जाए बा। चल ठीक है, ले ले, हवेली पा जाए। भैया हम घर पहुँचत ही आप आवे दे दे। नाही, घरे जिन पहुँचा। हाँ। आठ मेहरारू हैं हमरे। अरे चाहे 10 ठी हो, हमसे उनसे का ले दे का, हम का उनका ले जाए का का? तू शकल से खतरनाक लागत हा, हम आउब तो आया। ठीक है भैया। का राजू, काहे उदास हा? पेलत की चला बता, पूछा था। अरे राजू, हम बहुत दयालु आदमी अही, हम सबका हाल चाल पूछत रही थी। अच्छा। अउ का हाल चाल है? बढ़िया है। काहे उदास हा? का भैया? हाँ। इधर आवा। का भा? पैसवा ना दे। हाँ। पैसवा यार, अबे हवेलिया गबे ना भे। अच्छा। तू सब यार डंडा एकदम कई थे। अरे भैया, हमका बहुत दिक्कत ही है, का बताई तोका। दिक्कत यह का करी हम, अब ले। अरे तो भैया समझे के कोशिश कर, हमरे पैसा नहीं है, बहुत जरूरी, हमार लड़के बीमार है। का बताई तोका, बता सकिए चल रहे। ले, यह आटे, दया ही दुख का कारण है साला। केहू के ऊपर दया ना देखाओ। अब ये हरकत देख के तुम पैसा देख मन ना कहता है हमार। अरे तो पैसवा हम कतहा का चुराए भैया? बानर कहे रहे हमका। पता हो तो मैं चुरा ली, 200-300 रुपये काम हो जात। का कहे? कहा तही साइकिलिया ताई चुरा ले, हमका बहुत दुख होता है। चला हेरवउबे तबे पैसा दे। चला। दौन मारे, अपने मर जाए भैया, ताहे साइकिल के पेल देहेस। तोहरे न चलते हमार साइकिल गई है। अरे तो हम का करी? वही समय बाबू जा रहे हैं धान निरावे, का लग जाइए? अरे तो भैया, हम तो तोसी कर्जा मांगे आ रहे, ताहे साइकिल के पेल देस, हम का जनी। तोहरे गुण हमका लागत है। गुण हमारे नवा, चला हेरवाई थी। अरे यार, कहाँ ताहे साइकिलिया हेरी, हमका तो एकदम पगलवा, पैसवा दे दे, हम चल। पैसवा दादा गिर गए। उठावा हो। चढ़ी जा छतिया पर हमरे। अरे यार, चला दादा को उठा ले, नहीं उनका चोट लग जाए। दादा गए हमरे निपरवा पे। एक दाएं दया कीन रहे, साइकिल पे लाई गए, अब दया ना देखाउबे। अरे यार, तो पैसवा हमका देबे के नाहीं? हाँ, लइ ले, हाँ, जबान दी नहीं। जबान देना है तो हमका दिन भर दौड़ा दे, पैसवा कब मिले? चला, हेरवाओ पहिले। वाह, देखा साइकिल का दाम निकल जाए। कहाँ से? कर्जीदार मिल गए न हमारे हो, तोहरो काम हो जाए। हाथ ना मिला, गंधा हाथ है तो है। चला। अब तू लइ ले 10,000। अउबे तहा पैसा देवाउब। कब है? 2 साल का दिन होता है, लेट कि भैया बाबू दई द्या, अबहीं देखाब नाहीं ना। अरे दई दे पैसा, नहीं तो मार के हरदी बनाए देब तोका। कब देबे पैसवा है? समझे? रंगदार से पैसा मंगवा, हाँ? हे काका, मार सारा बहुत हरामी है, हमका पैसा ना देता, हमरो कर्जदार है। हाँ गाइस, हमारे ने की चोर रही, कोने का साइकिलिया पेले रहे। साला चोर है पूरा। अबहीं तोका मारब ना, जौन हर समय मजाक करत है। आ का चोर बंडोल बनावत बे? तो तू चोर है? अरे यार, लड़ा जिन, जेथा खातिर करता है कमवा कैला। बोल दे भैया, इनके संदेशा पहुँचावा हो अंकुर। तो आशा करता हूँ आप लोग बहुत ही बढ़िया होंगे। अब जो हमारा वीडियो है वो कंटिन्यू पड़ेगा, और जो इतना दिन हमारा वीडियो रुका था उसके लिए माफ़ी चाहते हैं। हाँ, हाथों गोड़ो गिल्ली। अतई अंग्रेजी ना भूंका करा, ठीक है? तो सुन ला। हाँ। त का हाल बा भाई लोग, आशा करत बानी रउआ सब बहुत ठीक ठाक होगा। वीडियो के मजा लिहल जाओ। बहुत बढ़िया, बहुत अच्छा बोला था, दो तीन लात देहा इनका।